अरे ये मोटासा, मोटासा हो, घड़ी देखो कई बजत है। मोटासा, अइसे तू नाई उठबू बिना पानी डारे, तहार नकुना बहुत बाजत है। रुक जाओ, अब्बे मजा चखाइत है। लियो मोटासा। अरे ये सुखई, तहार दिमाग खराब होई गए बाटे, हाँ? तहार दिमाग दहिजरू पूत खराब होई गए बाटे, हमरे ऊपर तोहार पानी फेंका के हिम्मत होई गए। अरे मने टाइम देखत हू कई बजत है, हमें चाय नाई मिला है, कपार जैसे फाट जाई। सास पतोह घर हइये ना, जेकर डर त घर ही नाई, वही निहाद है, अम्मा है नाई, तो तोहरे निराश लागत है। मने कई बजत है? 10 बजत है, जाए के हमरे लिए चाय बनाए के लेके आओ। ऐसा ना सोए के उठिए, सबसे पहले जाते योगा करे हम, तब कौनो काम होई जान लेव। एक दो तीन, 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 एक दो तीन। भैंसिया, तू केतना योगा कइलियो, तू दुबराबू नाई, हमें चाय नाई बनाई के दियत हू ना, बहानाबाजी कई कई यहाँ मडरात हियो। एक दो तीन, एक दो तीन, एक दो तीन। चाहे जितना बरबराई लेव, बिना योगा करे हम कुछ नाई करब। का कहत हौ बताओ तनी मुँह चिदोर कई। दहिजरू पूत नहीं त योगा नाई सही से करे दियो, डिस्टर्ब कर हरदम। का टुप टुप बोला करत हौ? सोचत हौ कि हम अपना दुब्बर पातर हई, हमार मेहररुआ ऐसे मोट भैंस रहे। जब कुचुर कुचुर दिन भर खाबू भैंसियो, तो ऐसे दुबराई जाबू का? ऐसे मोटे हाथी अस रहबू। हाँ, चली है योगा करे, योगा करे दुबराई जइहैं, जब दिन भर मुँह कुचुर कुचुर चली। जा हमरे खातिर एक कप चाय बनाए के लइके आओ। सर में मेरे दर्द है, दवा दीजिए, चाय जाके खुद ही बना लीजिए, चाय जाके खुद ही बना लीजिए। चाय थोड़ा हमको भी पिला दीजिए, चाय हमको थोड़ी सी पिला दीजिए। सर में मेरे दर्द है, दवा दीजिए, सर में मेरे दर्द है, दवा दीजिए। चाय जाके खुद ही बना लीजिए, चाय जाके खुद ही बना लीजिए। सर में मेरे दर्द है, दवा दीजिए, सर में मेरे दर्द है, दवा दीजिए। अब न कोई हमसे बहाना कीजिए, अब न कोई हमसे बहाना कीजिए, जाके कड़क चाय बना लीजिए, जाके कड़क चाय थोड़ा पिला दीजिए। थोड़ी सी इलायची भी मिला दीजिए और थोड़ा अदरक मिला दीजिए, थोड़ा कड़क चाय हमको पिला दीजिए, कड़क चाय मुझको पिला दीजिए, कड़क चाय मुझको पिला दीजिए। जाए के जल्दी से जाए के हमरे लिए चाय बनाए के लइके आओ। कौनो बहाना चली नाई, रोज यार मुँह पिरात है, आज ई हुआ था, आज ऊ हुआ था, आज गोड़ पिरात है, कहियो तू सुखी रहत हियो। जाओ जल्दी से चाय बनाए के लइके आओ। जाई थे, लाई थे, तहार बिना मुँह चिरचिरात है बिना चाय पिए। एक दिन तू बिना चाय पिए ढकोले रह ना पउबा। ये भगवान, जब तू भाग्य में लिखत रहा जीवन संगनी, तो हमरे नसीब में यही मोटासा के लिखे के रहा है। जब से हमार जीवन में आई, हमार जीवन धन्य होइ गए है। धन्य का सौभाग्य से दुर्भाग्य में बदल गए है। हाँ, जब से ई मोटासा कदम रखे ही हमरे जीवन में। हाँ। हले, ढकोल लेव चाय। हाँ, पी लेव। चाहा सारे हो बहुत। ऐसे बोली जात है रे मर्दन से, ऐसे बोली जात है? और का, ऐसे बोली जात है, जस का तस। हाँ, है चाय ढकोलो, ढकोल के जाओ ड्यूटी पे, ड्यूटी से आओ। काहे से अब्बे तहार छुट्टी हो जाए दोपहर में, तब आई खाना खाओ, तब बनाई। अभी जब नहा धोई हमें टाइम लगी। हाँ, जा जल्दी से, दोपहर में आओ 12 बजे, तब वहीं पे लेव। हाँ। मना कहा तो राम धे चैया बहाई दी तोहरे मुँहा पे। सबके घर के मर्दन के इतना इज्जत होता है, हमार तो बिल्कुल इज्जत नाई होता है। हम साला अपने दुर्भाग्य पे रोइत है कि तोहरे यस मेहरारू पाए ही। हाँ। अब से दुर्भाग्य सौभाग्य में बदल जाओ, दूसर बियाह कइ लो, जाओ, जाओ दूसर बियाह कइ लो। तोरे मुँह से लागे से अच्छा है हम चाय पी ली और ड्यूटी चल जाई। हाँ, इहे समझदारी काम हो, अबहिन के तू समझो। Hello, hello, hello. अरे हाँ सखी, बोलो, का हाल चाल है? अरे सखी, हमरो ठीक बाटे, लेकिन बहुत दिन होइ गए आयु नाई। यस तो नाई कि जीजा जी नाई आवे देतिन। अरे सखी, उनका इतना हिम्मत बाटे। मैं गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं गोल मटोल मेरे दुबले पिया। एक्का नाई सखी हुकुम लगाई तो उनका नानी याद आ जाती, जान लियो। हाँ, इशारा पे हमरे नाचत ही, इशारा पे तहार जीजा जी। या मोटकी, मोटकी रे आई। चलो सखी, रखो ना, बाद में बात करब, हैं? आइ गए हैं तहार जीजा जी, उन्हें खाना वाना दे दी। ठीक बा सखी, ठीक बा। का हम ऐसा चढ़े घोड़ा आवत है एकदम, हैं? एकदम गुस्सा, गुस्सा एकदम कपारे पे चढ़ा रहा था। हाँ, तहार का बिगाड़े रही थी हम? जाए खाना लेके आओ, बहुत तेज भूख लागे, जल्दी से लाओ। लाई थे, लाई थे, बैठो, लाई थे। जब देखो तब यहर वहर कनवे एकर भरत है, कनवे ई बतियात है। हाँ, ई तो मनई धारा रही नाहीं सकत। अम्मा कहाँ गई, चारों धाम ई बिगड़ ही गई, बिगड़ गई। या जल्दी अउती ना तो ई हाथे के तरका रही ना मोटकी। हलो, पेर लियो। इहे तोहार बोले के तरीका होए, हैं? ऐसे कही जात है? और का बनाई हियो? है खिचड़ी बनाई है, पेर लियो, हुर लियो, हाँ। बकवास तनी कम करो। तोरे मुँहे लागब बेकार है, लाओ खाई ली, दुई कौर खाई के जाई। नम, नम, नम। ऐसन है खिचड़ी खाई ली है, अच्छा बना रहा है। और मोटका तैयार रहू, शाम के जाए के है, हमारे एक ठो मित्र हैं पंडित हुए, उन्हीं के यहाँ जाए के है। तो हमार कौन जरूरी है, दोस्ती अपने तक सीमित रखो तो चली जाओ। नहीं, तुहूँ के चले का बलाए ही हुए। हाँ। अच्छा ठीक बा, चल चला भाई, लेकिन तोहरे ऊपर एहसान करब जानो। हाँ ठीक है, हमरे ही ऊपर एहसान कर दिहू। अब्बे हमार मित्र अउते हुइहैं और चाय पानी खाना वाना का कुल व्यवस्था करे रहू। ठीक है जी। अरे भैया, जय राम जी की। अरे जय राम, जय राम भैया, सुखे जय राम। आओ बैठो, चलो। अरे बहन जी, नमस्ते, नमस्ते। अरे भौजी, जय राम जी की। अरे भैया, खुश रहिए। नमस्ते भैया, नमस्ते। ऐसन है पंडिताइन, हम इनके लोग का बैठाई थे, और तू जाओ और इनके सबका चाय पानी खाना का प्रबंध करो। ठीक है जी, जा रहे हैं और अभी सब व्यवस्था कर देते हैं। हाँ। चलो भैया सुखे, चलो बैठो, बैठो, बैठो। तब भैया सुखे, और हाल चाल बताओ। अरे भैया, कुल ठीक ठाक है, गिरस्ती जैसे चलत है, चलत है। एक दिन सबके वही हाल है, वैसे हमरो एक एक दिन चलत है। अरे बहन जी, आप भी पी लीजिए चाय। अरे नहीं बहनी, हमार डाइटिंग चलत है। यह समय हम बहुत एक्सरसाइज वाइज करी थे ना, डाइटिंग हमारा है, इन्हें हम चाय वाय नहीं पीते। ऐसा है कि जाओ खाने पीने के इंतजाम करो, अब खाना वाना खाएं ये सब, क्योंकि अभी जाने लगेंगे। ठीक है जी। बताओ, एक ठो पंडित का मेहरारू बोलत है जी जी कही कही, एक जनी हम्मई कहिया पेल लियो, हुर लियो, कई लियो, कई लियो। अरे अरे कहिया, बताओ पंडिताइन कितने अच्छे भाषा से बोलत ही। कहो पंडिताइन, बहुत टाइम लगावत हो खाना निकाले में। अरे गलती हो गई जी, बस तुरंत ही निकाल रहे हैं खाना। खाइए भाई साहब, आप भी खाइए और आप भी खाइए। बहन जी आप बैठिए, हम आपके लिए भी खाना लाते हैं। ठीक है बहनी। पंडिताइन बहुत इज्जत दियत ही अपने पति के। हाँ, बहुत नियम कानून से करत ही काम। हमें लगता तब इनके इतना पैसा बा, इतना अमीर हइन। हमहू घरे चल के ऐसे करब। अब आप लोग सबके खाना निकल गए है, अब आप लोग जाए लीन जाए। ठीक है पंडिताइन। नमु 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 नमु। नमु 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 नमु। नमु नमु। हुए चाहे जौन भाभी जी, खाना बहुत बढ़िया रहा। धन्यवाद भाई साहब। भैया, खाना बहुत बढ़िया रहा, बहुत स्वादिष्ट रहा। भाभी के हाथ में जादू है। अब पंडित जी हमरे लोग का आदेश दो, हमरे लोग घरे जाई हैं, नहीं तो लेट हो जाई, काहे साइकिल से आई ही। ठीक है, ठीक है सुखे बाबा, ठीक है। यादव जी, दहिया वहिया हुअत है कि नहीं? अरे हुअत है भैया, हुअत है, एक दिन पहुँचाई दी लाई के। हाँ, एक दिन भाभी के हाथ के दही खियाओ। हाँ ठीक है भैया, ठीक, हम बिहाने भेज देब। हम तब से यही सोचत ही कि पंडिताइन कितनी अमीर हीन। हमें लागत है अपने में पति के इज्जत करत ही तब्बे। आज हमहू आवे त हमहू अब नाई कहब पेल लेव हुर लेव, हमहू कहब जाई लेव। हाँ, हमहू बहुत तमीज से बोलब। लेकिन ई है कि हमरे पिढ़वे नाई बा, मचियवे वो मांडल नाई बा। चलो ठीक है, कंडिया बाटे, कंडिये धई दिया भाई। हाँ। अरे ये मोटका, जाए खाना लाओ निकाल के हमार। अच्छा लाइत है, बैठो। का बात है, मोटकी बहुत प्रेम से कहिस है कि लावत है, बैठो। हेलो, आओ बैठो, खाई लियो। रुको, पीढ़ा रखी थे बैठे खातिर, तब वही पीढ़ा बैठ के तब खाओ। बाप रे बाप, हमार मोटकी लागत है सुधर के का। हेलो, पीढ़ा रख दिया, वहीं पे बैठो। लियो खाना, जे लियो, जे लियो खाना। अरे मोटका, ई का होई गए? ई का होई गए? हमरे पिछवरवा जैसे कुछ छेद दिस। ई का होई गए? अरे राम हो, ई का होई गए? अरे राम हो, ई हम्मे कहत रहू पेल लेव, हुर लेव, इहे ठीक रहा। ई दादा जे ले, ई तो बहुत खतरनाक होई गए। अरे राम हो राम, अरे राम हो राम, देखो कंडी पे बिच्छी बैठी रही, हम्मे छेद दिस, छेद दिस। अब मोटका तू हम्मे पेल लेव, हुर लेव, इहे कही का खियायू, आज के बाद इतना इज्जत ना दियो, पीढ़ा ना दियो। हाँ, ना हम्मे कहू जे लियो। अरे भाई बहिन, देखो का होई गए हमरे साथे। हम नाई जानत रहे इतना खतरनाक होई जाई। हम तो सोचन कि पंडिताई इतना इज्जत देत रही, तो हमहू लाव इज्जत दी, हम का जानत रहे नहीं होई जाई। मोटका, अपने आप से इज्जत देव, केहू देख देख के इज्जत ना देव, वैसे इज्जत ना, नकल करे में भी अकल चाही। देखो, हमें बिच्छी से कोचवाई दिहू, अब हमें कब्बो ना जाई ले कहू पेल हुर लियो, ये हमरे लिए ठीक है। हाँ मोटका, ठीक है, है। तो भाई बहिन, बहिनी, दीदी लोगन, जैसे हमार मेहरारू इज्जत दिहिस, वैसे आप लोग तनी डराए के रहो। तो अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ।